तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो और कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा। चैनल का सब्सक्राइब करे के ना भूला जाई। अरे अब का बताई भैया, बाबू, बहिनी, हमरहू घरे एक ठो बेटवा बाटे, हमरे बेटवा के बियाह ही नाई होत बा। सबके बेटवा बिटिया के बियाह देखित बाटे, होई जात बाटे, आवत है बरदेखुआ, एक चक्कर के देखे में पसंद कइ लेत है, लेकिन हमरे बेटवा कहिया आज तक कई पचासों बरदेखुआ आइ चुका हुइहैं, लेकिन एक्को कहू कहिया घर वाले पसंद करत हैं तो बिटिया नाई पसंद करत ही, केहू के बिटिया पसंद करत है, केहू घर वाले पसंद नाई करत है। इहे होत है। अब बताओ तोहरई लोग काव करी, हम ऐसन कवन उपाय लगाई कि हमरहू बेटवा के बियाह होई जाए? अरे हम कहूँ मंगतो जचतो नाई बाटी कि हाँ मांगत जाचत होई, इतना नाही उतना चाही हमें, हमें कुछुए नाई चाही। अरे हमारे बेटवा खाली बियाह हो जाए, हमरे लिए इतना बहुत बड़ा काफी बाटे, और हमें कुछ नाई चाही वही। जान पायो भैया बाबू लोग। अरे ये जिज्जी, ये जिज्जी, जान नाई पाई बाटे, आय? कतना बड़ा कांड होइ गया गौवा महिया, तुहें कुछ पता नाई बाटे का? अरे भौजी नहीं के, बतैबू तबे तो जान पाइबे, खाली चिल्लाबू कांड होइ गया, कांड होइ गया, तो कौन मेर जान पाइब? तोरे सबके खानी गौवा भरे में हम छटकल्ला तो नाई मारी थे, आय? पूरे गौवा भरे में हम घूमे तो नहीं जाई थे। अरे घरे रही थे, अपने बैठी रही थे, उठी बैठी रही थे, घर रखाई थे, जानी बाटे, कुछ बतैबू तबे तो जानबे हम। अरे बड़की जिज्जी, का बतावे तुसे, का बतावे, मार के एकदम से गौवा का इज्जत ले डारी से इज्जत। अरे अब काव कहे, अरे फूलगेनवा के जाना तू, फूलगेनवा कहिया उ भाग गए, कानी कौने लड़के के साथे, और जात का लड़कवा मुसलमान हुए, ओकरे साथे भाग के गई है। अब बताओ तुही। अरे सही में हो बहिनी, लेकिन तो ओकरे घरा वाले तो ओकर बियाह हुआ तय कई दिन रहा, अपने ही मइयवा महिया बियाह रहा ओकर, शादी वादी तो फिक्स ही रहा ओकर, तब भागे के जरूरत का रहा, काहे भाग के चली गई आखिरकार? अरे जिज्जी, जनतिउ नाई बाटे, वैसे उ बतुआत रही कई दिन से, गांव जवार वाले किए नाई जानत रहा, सब तो जानत रहा, सब पूरे आरी टोला में तो गन्हाई गए रही कि इनसे बतुआत ही, उनसे बतुआत बाटे। आपन गए बियाह तय भय तैसे तैसे निकल गए आपन घर से। अब ये होत है, ये देखो समय से अगर जो बिटिया बेटवा बियाह ना करो ना तो यह दिन देखे के पड़त है, यह चीज होत है। अरे भागो भला बा बहिनी, ये तो ना डरवाओ, हमरहू एक ठो बेटवा बाटे, वहू के बियाह करे के बाटे, जान पाई बाटे। एका यस मेर ना कहो कि समय से ना बियाह नाई होत है। अब मने बताओ, ओकर बियाह तो हम हेरते बाटी, मने पचासन बरदेखुआ आ चुका है, लेकिन तो कौनो तो पसंदे नाई करत हो का, तो का करी, तू ही बताओ हमें तो। अरे ए जिज्जी, हमारी बात मानो तो हमरे बहिनिया के एक ठो बिटिया बाटे, ढेर पढ़े लिखे नाई बाटे, 10वीं तक के पढ़े बाटे, और कामे काजे में ओका के पिछाड़ उछाड़ नाई सकत है। कौनो काम मिल जाए बहिनी, घर के पूरा काम अकेले कई डारत ही, और अपने से बड़न कहिया जितना इज्जत देती उतना इज्जत तो दे नाई पाई हमरे जाने महिया। तो हमार बात मानो तो कहा तो बलाई और वही से ना बियाह कई दियो तय, समझू बाटे, यहर वहर ना अपन फड़फड़ाओ। अरे ये बहिनी, अगर जो तू ई चिजिया कई देबू, अपने बहिन के बिटिया से बियाह कराई देबू, तो तहर बहुत बड़ा एहसान हमरे ऊपर हो जाई। हमार बहुत बड़ा सपना है कि हमरे बेटवा का बियाह हो जाए, लेकिन तो होत नाई बाटे। अगर जो तहर मना हुए, तोहर इच्छा हुए, तो बिहाने बलाई दियो, आए कहिया देखो के जाए का, और शादी बियाह हो जाए जल्दी बहिनी, तो बहुते नीक बाटे, नाई तो कहूँ देखते बाटू गाँव जवार महिया कवन मेर होत है, कवन मेर नाई होत है। अरे ये अम्मा, तनी सा हमरो वाली सुन लियो, हमरे मना में का बाटे, हमरे मना के बतिया तू नाई जानबू का? खाली खाल अपने वाली करबू। अरे जिंदगिया हम्मे बितावे बाटे ओकरे सथवा, रहे के हम्मे बाटे ओकरे सथवा, और तोहरे लोग हमरे लाइफ के डिसीजन खुदे लियत बाटियो। अरे भैया, का बाटे तोहरे मना महिया, का चलत बाटे? अगर जब ऐसन कुछ बात होए ना तो यही लागे बताए जो, नहीं शादी बियाह तय हुए के बाद ना ऐसन कौनो काम ना करेउ कि गाँव जवार महिया मुँह दिखावे लायक ना रह जाए हमें। तो अम्मा, साफै साफ बताए दीत बा तुहे हम, हमार शादी बियाह वा ना हेरो वरो, एकरे चक्कर में ना पड़ो वड़ो जानी बाटे। हम एक ठो लड़की से बतुआई थे और शादी करब वही से ना, ओकरे साथे पूरा जिंदगी बितावे के हम कसम खाई लिए बाटे, जान पाए बाटे, एका जान लियो तो। शादी करब तो हम वही से करबे। अबहीं इंटर में पढ़त बाटे, अब की इंटर फाइनल होइ जाई, ओकरे बाद वो डॉक्टरी के तैयारी करिहैं, नीट निकरि गए, फिर उनके घर वालन से ना बतुआए के, उनके लोग का मनाए के हम शादी करब। ई नाई है कि हम भाग भूग के शादी करब, भाग वाग के शादी नाई करब हम। बढ़िया से बाकायदा घर परिवार वालन कहिया मनाए के, बारात उरात लइके जाए कहिया, यह मेर शादी करब हम। एका जान लियो, यहर वहर शादी वादी हेर कहिया परेशान ना हो हमार। अब अगर जो हमें कौनो पसंदो करी ना, तो ओका हम कइ देब कैंसिल, एका जान लियो तू। अरे भैया, किए हुए, कैसे बतुआत हो, कहाँ के रहे वाली हुए, कुछ पता बाटे? हमें कुछ पता नाई है, हमें ऐसे केहू कहिया लाए घर में बैठाई लेबो तू, एका तनी से तो बताओ हमें तो। अरे ए अम्मा, अइसन लड़की है, अइसन लड़की है ना कि तू सपना में नाहीं सोचे रहा होबू कि यह मेर पतोह हम्मे मिली। इतना संस्कारी, घर परिवार के समझे वाली, काम बूत कुल करे वाली, जवन तू सोचे होबू अइसन पतोह हम्मे मिले ना, वइसने पतोह बाटी हो। एक बात देखा, ध्यान रख लियो तू, सोना ही सोना एकदम से, जानियो। तू कब्बो देखियो आई घरा तो। यह लियो दादा, एनहू के देखो प्यार प्रसंग चालू होइ गए बाटे। लव मैरिज बियाह करिहे, केकर आज पूरा भय बाटे, जवन तोहार पूरा होइ जाए, जाओ दादा जाओ। अरे होई भला भय हो ललिका बहिनी, प्यार प्रसंग करे, लव मैरिज करे, जवन जियरा कहे तवन करा, जवन हमार इच्छा रहा तवन हम बताए दे मोटका बहिनी से। अब उनका इच्छा, जवन करा चाहे तवन करे। तोहरे दुनो जनी चुपे रहो तो ज्यादा बढ़िया बाटे। अरे माई के हमरे सुनियो ना ये का कि दहेज वहेज नाई चाहिए हम्मे, हमरे बेटवा खाली खाल बियाह होइ जाए, तब दौड़ दौड़ आयु कि हमरे बहिनी से करवाई दियो, हमरे बहिनी के बिटिया से करवाई दियो, इनसे करवाई दियो, उनसे करवाई दियो। एकरे पहले सब जनी कहाँ रही हुआ है? जब कहत रही हमरे माई कि इतना दहेज हम्मे चाही, तब केहू नाहीं कहत रहे कि हमरे बिटिया का, हमरे बहिन के बिटिया बाटी या हमार बहिन बाटी, हई बाय उ बाय, तब तो नाहीं आयो केहू। अब दौड़ दौड़ी आवत हो। अरे तोहरे लोग ना बस खाली खाली। तो भैया बाबू बहिनी, हमहू आप लोग से एक चीज कहित बाटे, ई नया समाज है, नया जुग चलत बाटे, लड़की लड़का के पसंद से शादी करावे, अपने पसंद से ना शादी करावे, काहे से ना जिंदगी लड़का लड़की के बितावे के रहत है। आप स्वयं जाए कहिया उनके साथे जिंदगी ना बिताइबो, एक चीज एका जान लियो। समझ पावा गए हुए तो कमेंट करके बतावा जाओ, चैनल का सब्सक्राइब करे के ना भूला जाई, साइड में जौन बेल आइकन घंटी होई ओका प्रेस जरूर कर दिया जाई, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए। तो आज के लिए बस इतना ही, मिलते हैं कल की वीडियो में। जय हिंद, जय भारत।